बाबू, ए बाबू। हाँ। ओए खेतवा में पेल के बेरंगिया छीट दे। पेल के का बा रे? का बा पेल के? हमका मारत, हम छीट के आवत हई, ओके ने सोवत, उनका ना बोलबे। सहूर होए के चाहिए, कम से कम इतना बड़ा होइ गया। अब इतने घाम में छीट के आवत है तो हमका मरब्या? काहे के मरबे? तू अंड बंड बोलबे तो मारब भैया, तो सहूर सिखा ना। चला उनका घरा देखा, जोन बेरंगिया बची है, एका लाद ला, चला घरे लेके। एका लाद, एका लाद भैया। लादा। चलो बताई, एक जनी जोन यहाँ पड़ोसा, उनका जब दिखा नहीं पड़ी है, तो का जनी का करती है। जल्दी लादा। देखी तो बताई हम। चल भैया। चलिए, एका घरे लेके ना। हाँ, एका घरे लेके चला। चला लेके चला, तो उनका देखिए वहीं से कि तोर पानी कहीं आ कि नहीं। चल भैया, चला देखी तो, उनका पड़ोसा राम कहाँ सारा धान लगवा दे, बतावा ना तो बेरन सार लग जाए आवा, ना कुछ करे आवा। पूरा दुपहरिया सार सोवा था। सोवा था तो आज उनका हम सोवाई देब, आज हम उनका वहीं उनका गड़ियो लाल कर दी। पूरा दुपहरिया हमसे बेरन छिटवाए, एक जन के पड़होका राम है, सोवत है, उनका कुछ बोलिहैं तो चलिहैं, हइये ना, हम इनसे पूरी दुपहरिया काम लेइहैं। चल, ऐसे बगल खड़ी करो तो। हाँ, ऐसे खड़ी करा। एका ही उतार दीन जाए। हाँ, ऐसे बेरन उतार जाता। तो ऐसा करा का छोड़ा, तो पहले जो ना कसगरिया बोला तो बताइयो का। जाते हैं, बोला के लाए का उतार रहे तब तक। बोला तो बताइयो। आज इनका हम साहब लबेदा लगा दी तो क्या सब आवे चाहिए। ए भैया, भैया, ए। सोवा देता यार, अरे नरक बाबू करे। बोला, बता दे, पूरी दुपहरिया सोवा था, उठ गया। जा यार, बाबू कहते नहीं है, जा। नहीं यार, उठा बताई। अरे हटा यार, जा बता दे बाबू का। जैसे कहा था ना ऊपर। हाँ, जा बता दे। दोबारा उबो न करया। अरे हे, हे सगरिया, हे। हाँ बाबू। हट, हट, हट। काम का न करना, काम का न काज के, दुश्मन अनाज के। हाँ बाबू। ये आज सुबह तक कौनो टाइम होत क्या है? हाँ? हाँ? का कौनो टाइम होत क्या? वहाँ गाय परी है, कोई नहीं अरे राम राम, बाबू मार दे। का करे का? गजेरा पठे बोलाओ, तो का मारत क्या? चल, बाबू, जा, कोई चला। बाबू, मूड न खराब करा, एको काम ना लाठी चला तो उठ, जल्दी उठ, जल्दी उठ, जल्दी उठ, भाग, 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 भाग। बाबू मारे ना जाते हैं। भाग, भाग, जल्दी भाग, जल्दी भाग। हाँ, एक बेर उतार दे भैया तू। एक बेर उतार के सब नीचे धई दे, ओकर बाद जो नाम देखत है, दूसरा काम करके हम आवत है, हाँ? ठीक है। हाँ, चल जा। बाबू साथ पूरी दुपहरिया हम काम करे, अपने एक भैवा का लाल पिलवा दे दुई लाठी, सही होई गया आज। इनहू खूब सोवत रही दुपहरिया भाई, आज इनके सही होई गए होश। लइके भागल एक ठे चोर ये सखी। तरतिया झुलनी लइके भागल एक ठे चोर ये सखी। केहू जागल नइखे केतनो कइनी सोर ये सखी। केहू जागल नइखे केतनो कइनी सोर ये सखी। तरतिया झुलनी लइके भागल एक ठे चोर ये सखी। ये भाई देता ही है का? का सो सागर भैया? का चंदन भैया, का सिंह टहरता है? का हाल है? कुछ नहीं बाबू यार, दू लाठी मारे सोवत रहे। कहे चला जा गोरू सानी चला जा। अच्छा, आओ बैठा, बैठा, बात करेगा तनी कुछ। ईंटा ले ला, ईंटा। अरे ऐसे बैठा यार। यार बबुओ के हमरे कुछ करे के नहीं कह जा। जाता है चंदन भैया। बहुत बुरी हाल चलती है हमरी। भैया ही कहत रहे। कहा? कि शादी बियाह करबे कि हमेशा लड़ुए रहबे। चुप रहते राजू ने कि बहुत मजाक करया यार। ये तो बाबू से कह नहीं पावत कि माँ बियाह करा दिया। हम कही दी। तो ओकर जानता है, वो लौंडा हरामी है, अगर तोरे साथे देख लेंगे ना, बहुत गिरा के चपबो करी। समस्या हुई है। बहुत समस्या हुई है। तो कैसे होए, कैसे बतावा जा, समस्या का समाधान करे का है यार, तो आज समस्या बहुत बुरा चलती है भैया। और जानता है, आज सोवत रहे, छोटको भैया गा, भैया बाबू के लहवा दी, जौन चपाई करे हमारे। तुरंते हुआं से खटिया पहुड़े मार के भेजन कहन, "भाग हियां से।" भाई साहब घरे से नहीं निकारत हैं, नहीं साउथ बाबू सब कुछ कइ डारे हैं। अच्छा, कै बजे सोई के उठत है? यार, तोसे झूठ न बोलब, जानता है। बाबू हरिन चला जाल तो 4, 3, 10 बजे, 11 बजे तक सोई थे, दवाई। अरे, तू तो हमरे कैटेगरी के है यार। और का, हल्के में लेत है का हमका? हमहू 12-12 बज जाते, उठबे नहीं करी। बाबू डराबे नहीं करी। तब है दुई लाठी देहे आज। दे देहे, उ छोटकवा हमार बड़ा दुष्ट है ना। अरे, वो बहुत कलाकार है। ये देखत हा, सानी सानी चलावत ही। का करबे, अब तोहरो जिंदगी हमका लागे झंडी नहीं है। खत्म नहीं है भैया अभी। यही गोरुए बरधम रही जाबे भाई। यही में रहिन का है। कतउ कमा धमा नहीं आता है। बाबू, तुम्हारा जाए पाई तो ना। अरे, तुरंत का करता है यहाँ? कुछ नहीं काका, वैसे ना हो रहा है, हाल चाल लेत रहे। हाल चाल एक टाइम यहाँ। चला ठीक है भैया, चलता है। बाबू, चलाए दे। हाँ? भाग, भाग, पहले भाग, भाग, भाग। आए बाबू। पहले घरे भाग। चल जल्दी। जाते हैं बाबू। भाग जल्दी। ओकरे साथे अगर दिखाई पड़े, तो तोका काट जाऊ सरऊ। नहीं बाबू, हम ना बुलाए रहे, खुदे हमका बुलाए। तोका बुलाए तो और बिगाड़ दे, जोन बरदिया हो चाहे कतौ से काटी, जो ना सोचत है, कोनो तरह ले आए दे, तो ओकरे साथे राजा सारे वो भाग जाए। बाबू नहीं बुलाए, हमका बैठाए ना। तोका बैठाए ना बुलाए, कैसे साथ करबू? सोचा भाई, कौनो ठिकाए जो ना मांग जात, तो कौनो बियाह करा दे। बाबू ठीक है, ना बैठा। तो भाग घरे, भाग, भाग। जाते बाबू चिल्लाते रहते नहीं, फर्जी यार। का सो सागर, का बात यह है? कुछ नहीं काका, बड़ी समस्या है हमरे जियरा का। का भा? बाबू क हाल जनबे करत है। का करेन बाबू तोहरे? कुछ नहीं, सोवत रहे, छोटको भैया जानता वो छदरिया है। का मारेन का तोहका? बाबू लाठी मारे पीठसवा पे ही। अच्छा। बड़ा समस्या। चला, उनके हम समझा देबे, मरही पिटही ना। और देखा, कह दी तोहार बियाहो कत्तो ठिकवा दिए। चुप रहता काका, ई सब ना कहा। ना, एक ठो ठिकवाए ही, उनसे बात कैली तो करा दी, हो जाए। वो एक चक्कर पर रहना है, पटे पटाई ना एको। काहे के ना पटे? एक बात पूछी? पूछा। जौन तोहरे बहराइच वाली दीदी हैं, एक नंबर लगत है। भाग चूतिया, भाग। काका, लेकिन जानता है, ये सब बात बाबू को जिन बताया, ठीक है ना? जा नहीं और पेला जाबे लाठी लाठी। मतलब ये करबा काका है तू? मजाक ना करे के चाही बे, लड़का हा तू। लड़का नहीं लागे। जा भाग जा। 24 साल के हो गया, दीदी के बेटा कहाँ देखे? ठीक है ना? जा तो हक मारी भाई। जा तो यार।